पता नाहीं कहाँ रहि गए मुदिरवा, एतना टाइम होइ गया यार, अब पहुँच जाए के चाही हुआँ। केतना टाइम लगाइ दिहो यार। अरे तो का करी भैया, चलो कहाँ चले के? ससुररिया चले के, और कहाँ चले के? अच्छा, तो चलो चली और का, ज्यादा देर तो नहीं लागी हुआँ। अरे देर ना लागी, जल्दी आइ जाबे, चलो। जाना तो शादी ब्याह ना है, मन नहीं लगा। हाँ। रोक ले, रोक ले भैया। आओ। वाह बुढ़ऊ दादा हमरे लेटा है। बहनी रे। का हुआ? ना हुआ, चली जाती हो, आवत रहे तो। कहाँ जाए के है? घरा। का करे? अभी नहीं जाओ। अरे तो हम कहि देने कि आओ बाबू ले जाओ। तो बिना पूछे काहे कहि दियो? अरे बेचारे परेशान है, रोज फोन कर रहे तो अब 4 महीना से टारित है। पाए लगे दादा। नमस्ते। खुश रहो। जीजा। खुश रहो जलेबी, का हाल है? ठीक है। आई गए। जा। और बाबू बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। और खेते बारी का हाल चाल? ठीक ठाक है, सब ठीक ठाक है। हाँ। और भाभी? ठीक है। का अब खाना वाना खाई? हाँ, खाए ना। हाँ। तो जाओ, तैयार हो, चले के नाहीं है? अबे हम नहीं जाब अब, ठीक है? ई काहे? हमार मन नहीं कहत है तो नहीं जाब। ई कौन बात भवा हो मुदीर? मने नहीं कहत है इनके हो जाए के यहाँ। ई काहे ना जाब? नहीं जाब, हमार मन कहत है कि अभी यहीं रह। तो मने यहाँ अपने बप्पा क्या का? बनाई खवाई और का करे? बनाई है खवाई। जाओ, जाओ, कपड़ा उपड़ा पैक करो, टाइम ना है, फिर दोबारा ना आइ पइबो, खिचड़ी भर ना रह पइबो हियाँ। एकै ना दिमाग लगाए रहो। हे भैया, का? यार ये ना। का? ई के हो बैठा है? सरिया ओका से का मतलब है हो? अरे बप्पा नाहीं जानत रहे, जैसे जब सदिया भई रहा हमार, तो ये पढ़त रहे इंजीनियरिंग। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। के हुए? साली तो है? हाँ। अच्छा। जा रे, कपड़वा पैक कर, चले के नाहीं है? नहीं जाब। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नाहीं जाब? ए बाबू, ए। तनी अलग खटक के बैठो। तो तुहें कौन दिक्कत है? नहीं तो और अलग तनी खटक के बैठो। तो तू ही आप तुम बैठ जाओ। का भा मुदीर? एन्ने कौनो बीमारी उमारी है का? नाही, बीमारी ना है भैया, च्यवनप्राश खात है ठंडी में। अरे, उनके आदत ये वो है। अब बैठा न कहते, हर बैठ जाओ, ई कौन बात है? अरे का उठ के भाग जाई? बैठा रहे तो दादा, दिक्कत ना है, बहुत ठीक आदमी है। हाँ। देखात है, देखात। जाओ भाई, कपड़वा पैक करो, काहे के यहाँ कच्चा किहा? दिमाग खराब है इनके। अरे मुदीर, परेशान न, थोड़े पुरनिया है, समझा करो बात कहिया। अरे चलो ठीक। चल ले, घर कमवा बिलान जात है। तू का करे चला आए वहाँ, आने हमें? तब के कहाँ नहीं जाई, कहूँ दूसरे मेहरारू कहाँ नहीं जाई? दिमाग खाई है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? खाई लेनी नहीं, दिमाग है और लोग पास दिमाग है नहीं। का बाबू? भाभी हो। का? ये सही पागल वागल है का तहर बप्पा? काहे भैया? तो वहीं बैठा रहो, तू यहाँ कैसे? ना, तोहरे अंगड़ाई खूब आवत है, आज देखित है हम। अरे तो मने दादा। उतना दूर से मोटरसाइकिल चला के आन, भैया समझाओ ना यार। समझा करो, आदमी ठीक है, कौनो दिक्कत ना है, बैठो, हम हन, काहे परेशान हो बैठ इतना? जाओ, बैठ जाओ बप्पा, बैठ जाओ। हमें लागत है थोड़ा मेंटल है। जैसे तोहरे लोग मेंटल है, चल दिया था वहाँ से। देखो, उल्टा ना बोले, उल्टा ना बोले, बहुत बुरा होइ जाई। ए, ए भैया, शांत रहो, शांत रहो, बतुआओ आप। जाओ, जाओ, पैक करो कपड़ा, जाओ। नहीं जाओ। हाय रे दादा, मने जब ते कहिस कि हमें साड़ी लाइके दइ दियो, झुमका बनवाइ दियो, सब कुछ ओकर लाइके दइ दियो, तब काहे ना जाबे अब? पैसा मांगे थे तो दिया था। का भाई तू है यार? ओ, दूसरे के दी थे पैसवा कुल। हे, ये सही है, दिमाग खराब किए हमार। का भैया, काहे ना हम भाग जाई उठ के? काहे भाग का जाई? बप्पा हमार का हम दूरे बैठ जाई, चलियो। दू यहाँ लंग, सारे ते यहाँ लंग खटक। ऐसे बैठ। तो हियाँ काहे तू जाके बैठा थी? हियाँ बैठा हो। अब यहाँ बैठा रहन तो ऐसी, अब कहाँ जाई हम, भाग जाई कहाँ? तो तू का ओकरे मोबाइल में का देख रहे हो? टाइम देख रहन, देर हो रहा। तोरे मोबाइल ना है? है मोबाइल, जब हम रहा ना। हाँ, तो निकाले के चाह रहा। अरे बहसबाजी ना करो बाबू, यहीं बैठ जाओ, कौन दिक्कत है? ठीक है, ठीक है, निकाल ली। हाँ। मोबाइल निकाल ली थे। हाँ, बकवास करत है। चलो पानी वानी चलावे के गोहूँ में यहाँ। कुछ समझा करो बात कहिया। तो तू नहीं चलाए पावत हो, हम मने पानी चलावे जाब खेतवा में। ओहो, तो हमें और काम रहत है दादा कि खाली वह पनिया ले है। मजूर रख दियो, ठीक है? और चलाई दे पानी वानी। सही है, लागत है। अच्छा। ये न ले जाओ, भर्ती कर दो ना, ये भाग भाग गए हैं कहूँ, इनका दिमाग खराब है। किया का? हमरा मोबाइल के पीछवा का इनका आवे चक्कर? फोटो खिंचवावत रहे हो बाबू, खींच लो एक ठू। जैसे जब बुढ़ाए जात हैं तो फोटो वोटो देखे खातिर तरस जात हैं, खींच लियो, खींच के बुढ़ाए तरस ना जात हैं, पौनहा देख लो, बात ही है ना। इनके सरऊ जब से आया है ना, लागत है किरवा काटे है, कब्बो। अच्छा ना है बाबा, का उ झूठे गुस्सात हो, अब ना कुछ। लियो, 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 रख दिया, रख दिया, बस। मैप देखत रहे कि हियाँ से ना रस्तवा कितना दूर है, मने घरा अपन मैपवा में यहाँ पता चल जात है। आए हो? हाँ, वो है तो। हाँ, दिमाग खराब है इनके, सठियाई गए हैं बूढ़ा। तो परेशान न हो दादा, बैठो, कौनो दिक्कत ना है। लड़का संस्कारी है, इंजीनियरिंग के पढ़ाई पढ़त रहा तो थोड़े दिमाग ज्यादा लगावत है। बैठो। का बताई, हम तो चलबे रहे घरा। अब हम नाई जाब खिचड़ी। मुदिरवा, हे मुदिरवा, का करेला इन्ना सारे तोका? का भाई? समझाओ अपने भौजेवा का यहाँ। चलती हूँ ना भाभी, यहाँ काम मिलत है, पागल धूगल बाप के साथे रहा। ए। मने हमरे बाप को पागल कहा था। कनपटिया को आए थे भैया ने सही सही बोले मुहारा। अच्छा तू चलो भाभी, छोड़ो इनके घर, चलो घरे। खिचड़ी आवत अभी नाई जा। तो यही खिचड़ी मनाई जाई, घरा नाई मनाई जाई? हाँ, यही मनाई जाई। अरे चलो घरे, भैंस लागत ही, घिउ के साथे खिचड़ी खायो। और यहाँ भैंसिया तो नाई लागत ही, खाली खिचड़ी खाबो। हुआँ जाओ, इतना कुल काम करे के परत है। ओहो, काम ना करे के परी तब का वैसे आराम से खाबो बैठ के? काम तो करही के परी भाई, जब चलबो तब। 9, 8। ए भैया, हे, कवन पढ़ाई पढ़त हो बाबू? ओ लात मारत हन बप्पा, लात। चुप रहो, नहीं मारत तमाचा लौट जाबो जुटत है। अब का तू कहा? ई हियाँ 8, 9 का होत बाबू? गिनती गिना रहन का भाई? तो तू अब पढ़त हो? का भरे मुझे हम पढ़ी चाहे लिखी, देखो यार भैया, ये सही हमरे पीछे पड़ा है यार, भाग जाई। अरे बाबू, हिसाब करा करत है, जैसे इंजीनियरिंग पढ़ाई हुआ तो दिमकिया में यहाँ जैसे प्रोजेक्ट कौनो चला करत है तो वह गिना करत है मना। अरे तो मनम गिने ना, 8, 9 ई का चिल्लात है बाबू? तो प्रोजेक्टवा के नौवा होई बाबू, कोड में रहा थे, समझा करो बात। अच्छा, बैठ जा, बैठ जा पप्पा, बैठ जा। ये सही कहते, झूठे तू हम ले आए रहा था ना टाइम। चलो घरे भाग के। घरे भाग के? अरे चली था मेहरबान। मनाओ न, चलो जल्दी लेके। हम यहाँ नहीं बैठा। जा उठ, उठ, जा, जा जल्दी जा, उठ, जा तैयार हो, कपड़ा वपड़ा पहिर। मार डारा उसको कचार नहीं कर। अरे भैया बचाओ। का होइगा दादा? तब इन्हें से इनके सार का हम देखी थे बदतमीजी। अरे बदतमीजी का, जौने लड़का के बारे में तू बतिया की हो रहा कि एक ठो लड़का कहूँ बताओ, यह लड़का हो इंजीनियरिंग करत है, यही बतावत रहे ना। मार डरी है यार, मारो का भाई? अरे गलती हो गई बाबू ना, ना जान पाए ना बाबू। हाँ। हाँ। ना जान पाए रहे, तू ऐसे ले आओ ही घरा मारपीट करवाओ ही ससुररिया में। ठीक ना ही जलेबिया खत्ती। हाँ, बढ़िया तो है। तब कौन दिक्कत है, इंजीनियरिंग भी किहा है। अरे तो पहले बतावे के चाहत रहा ना, मार देन दो चक्कर। तब अरे चलो हम मैनेज कर लेब कौनो मेर के। ठीक है। चलो चला जा भैया, हम यहाँ ना रहूँगा। काहे? ना, ना, गुस्सा ना बाबू ना, गुस्सा ना हो, अरे ना जान रहे हैं, गलत मारपीट के तब गुस्सा ना है। भौजाई तोहरे तैयार होती, उन्हों लिहा चली सत हवे। हाँ तो ले लो, चलो यहाँ हम ना रहबे, 1 मिनट। अरे ना बाबू, ऐसा ना कोनो वो है, ठीक है, अब गलती से मार दिहन हो। चलो ठीक है, हम जाना रहने मेंटल है। मेंटल ना ही है, कही थे तुमका थोड़े उम्र हाँ, ज्यादा ठीक है, आओ चलो ऐसे, आओ कहीं आवा मोटरसाइकिल लगा भाग, चलो। ए, आओ हो, आते हमरे हैं गड़िया के लगाओ दुआरवा पा। अब आओ खोदो, देखी तो सार बहुत कचुआयो। बताओ, कलिहे मेढ़ बनान सारे खोद बहाई दीन हो। जय राम काका। जय राम भैया। का हाल चाल है? बढ़िया हाल चाल, अपने बताओ, कैसे दर्शन दिहो हो? दर्शन दिहन ऐसे ही कि तोहरे लड़कवा के यहाँ अपने ससुराल लइ गए ना। तो एमहन कवन बात है भैया, लइ गए रहा, ठीक है। तो देखावे लइ गए ना लड़का। लड़का देखावे लइ गए रहा? हाँ, तो बुढ़ऊ हमरे का पसंद कैली नहीं, एक ठो साली हमरे ही जलेबी नाम के। अच्छा, अच्छा। तो ओसे शादी करवावे के। नहीं, नीक कहो बाबू। बाकी तहार का राय है, ओका हम जाने समझे आए रहे। हे बापा। का हो? कराए दो, बहुत बढ़िया है, सही कही थे ना। अरे हमहू चाहित है कि तोहार बियाह शादी कइ दी बाबू, लेकिन जहाँ ये लइ गए रहा तो इनका अभी हकीकत नाहीं जनते हो। हकीकत जान के करिहे काम है काका। पढ़ा लिखा थे, कवन दिक्कत है? का भय हकीकत? कुछो नाहीं भवा है बाबू, वो जाना करो। अब नाहीं देखो, अभिन बताए जो, अभिन कुछ भय ना है। कौनो दिक्कत है ना है। ऐसन है बाबू, पढ़े लिखे तू सक्षम हो, हाँ, हाँ। नौकरी पावे के बहुत जल्दी उम्मीद है। हाँ। उनके सारी के असस बहुत बिटिया मिली हैं। अब वो महन का भय? ओमहन का भवा? इनके मेहररुआ भैया बगलिए यस काढ़त ही ना कि जने जवाब नाहीं है, वो कच्चा मुँह है। का यार, काका बेइज्जती करत हो मुँहे पे यहाँ यार? मने वैसे आई जाई था, हमें नाहीं पता है हो। तो काकी तो तुहका मारे रही, रोज बवाल होत रहा जब ई पढ़े जात रहा। के, ई तो एकरे चक्कर में होत रहा कि हम एका मार बैठत रहन भैया, तो वह कहत रही हमरे लड़का क हाथ ना लगायो। तो तू ना जनतो, सभे एक्के में रहत, बहिनिया बहिनिया एक्के में रहिहैं। हाँ, और का, सही बात है। खुनवा तो एक्के हो तो काहे न रहिहैं भैया? खुनवा तो सबके एक्के मेर रहत है, तो सभी एक्के मेर के रिएक्ट करत है, इहो तो बतिया। तो भैया का मानत हो ना कि रोज मारा जाइत है? का यार, काका बेइज्जती करे हो, कहाँ मारा जाइत है रोज यार? उ कब्बो कदार होइ जात है, जब दारू शराब पी के आई थे तब मार दिए थी, तू समझन ना है बात कहिया। अब दारू शराब अब हाथे ना लगाई थे, तब मारत है ये नहीं। अरे अच्छा, अच्छा। उनके मेहररू में ओमहन जमीन आसमान के फर्क है, ठीक है? बस ये बपो ओकर सार थोड़े हमें किरियक देखा। किरियक ना है बाबू, दिमागदार ज्यादा है। जैसे कहे मतलब पराये मर्द के साथे अगर केहू हाथ वाथ छुअत है ना तो झपड़ियावत ज्यादा है उन्हें। अब तुका पहचानते ही नहीं रहा तब तुका उतना बोलत रहा। अच्छा, अच्छा, मतलब तू कौनो कला किहा रहो, है नी? अरे गए रहा, जानत ना हो, अब आजकल के लड़के नंबर वंबर पहले दिए लागत है। कसम से, अरे हमरे सभे रहन। साथ हो यार, है। तो हमरे सभे रहन, गउँवा में कोई कहि नहीं पावा आज तलुक हो। काका जमाना तहार दूसर रहा, के का करे कही? अब तोहरे जमाना में यह जान लो कि सावा कोदो खात रहो, अब खात हो उस चीजिया। समझा करो, तो जमाना तुम्हें पसंद ही? पसंद ही, चलो बात बात करो। चलो ठीक है, अब आगे बातचीत तो फिर कैली तनी तोहरे अम्मो से समझ ली। हाँ ठीक है, जाओ समझ के आओ बताओ। ठीक। नहीं भैया का, हम ना, हम तो घरे रहे। ठीक है हो, तुम्हें बताई देबे। हाँ, बताई दो, शादी करवाई दी, कौन दिक्कत है भाई, रिश्ता लाग जाई तोहरे खिया से कौनो आपन कुछ घटी वटी तो मांग लिया करब। समझो बात का? बा यार, बहुत कचवायो तू यार। मांगे मुंगे वाला चक्कर, खाली सदिया हो जाए तो पहले तब बताई। अरे का मांगे के बात करी थे भैया, तू समझन ना हो बात के, यहाँ बहुत अहम मुद्दा रखे हैं, दवाई थोड़े महेशी काम रहा, का का रखे हैं। लेकिन हमार बियाहवा देर में लगाए, बुढ़वा मर जाए तब करब बियाहवा। ये का है? यार यही लागे थे, देखो कितना पंगा लिहे रहा, बकवास किहे रहा। तो इतना जल्दी मरी ना, या तो सल्फार लाइके दे दियो तो चाहे खत्म हो जाए। देख परबे करी, चलो। कौनो तो अभी देखा ना है। कटोरी, हाँ। ध्यान राखियो भैया यार, इज्जत का सवाल है। खोल के जाते, टेंशन नहीं लेतन को हम हैं ना। हाँ, वो हम जाइत हैं। तू कहाँ रहे? कहाँ रहे ना, आए नहीं यहाँ इतना डेरा डेरा। कहूँ हमार पप्पा घर में होए नहीं, मरवाए डारी ला। हाय घरा का? पता नहीं। अरे सार किरिया के मार डारी। ऐसी आओ बैठो बताई। छोड़ो बाहर, बाहर हुआ आए ना इतना। और का हाल? ठीक है। ठीक है। और कहाँ गए हैं बुढ़ऊ? कहूँ नहीं है पप्पा मेरे। सार एकदम किरिया है, वही दिन देखा तू नंबर ना लिखे दिए। चुप्पा चोरी तो आयन है। कहूँ ये और क्या है? आ है वही रोडवा खड़िया आया है। और तो बढ़िया है। हाँ, बढ़िया है। अरे, बहुत डर लाग रहा जाने, उतना दूर से आयन है, डेरात डेरात आयन है। कहूँ ऐसा ना हो बप्पा तहार आ जाए। कवन पता, बप्पा हमरे कहूँ गए हैं। आ जाए बुढ़वा तो अब की मारी डारी हमें, जाने। वो सार बहुत कमीना है। तो बियाहवा कइ लिया जाए, बप्पा से अपने बतिया किहन ना। तो का कही? कहा रहे कइ लियो। अच्छा। हाँ। तो ना हुए कही तोहरे बप्पा से और कइ लिया सदिया। हाँ, तो कहा हम कहे ना हुए मान गए बप्पा हमरे। हाँ, अब होई शादी, तब देखी थे का कहा थे बुढ़ऊ। हुआ वही दिना सार जिए ना दिए। का करे, का ना करे। हथवा तो बहुत छोट छोट अंगुरिया है तहार। अब देख तू, अब देख तू। बाबू, अब तू गया बेटा, अब तू गया देख। चल सारे। का करे आए हो? आयन नहा, इसे तुहे हेरत हेरत आयन नहा भैया। हम्मे हेरत हेरत साहब, अब भाग्य ने मारत तमाचा पर लौट जाओ। ये बता सारे, ते का करे आए रे? आयन ना बाबा, तहार हाल चाल। बैठ, बैठ, बैठ। हाल चाल ले आए हो हमार? तब आओ। तो तू हमें हेरे हो? ना हेरन, घर में हेरन ना रहे तो का करी? तू सार बिना कोई पूछे तू आयो कैसे हो बिना बियाह? तो हम जाए ना। कहाँ जात? घर। तो तू हथवा पकड़े के कहाँ बैठा रहे भैया? के कर? बिटिया के? अरे वो हथवा में कुछ लाग गया रहा, फज्जी लाग गया रहा हथवा में। तो सार तू फज्जी छोड़ावे यहाँ आयो सार, बियाह से पहले तू हमार नाक कटा लेबो। नाक कटा लेबो सार। अच्छा हम जाई जे काहे मारो? जाओ ना। हाँ। तू आयो का? आए ना तहार हाल चाल ले गई थे। तू सार हमार हाल चाल ले आयो, वरना तो हाल चाल नहीं लगता। तू का सार पहले दिन देखना तब जाना रहे तू बहुत हरामी हो। तो आज ना कहीं दहल दली, तब हम जाई थे, छोड़ो। ई बताओ, जब घरे ना रहे तो कोई आवत है तो तुका बतावे के ना चाही? तो हम थोड़ी जाना रहन के आई है। अब ओकरे बगलिया बैठ के बतवात हुआ और तब का करी? आई गे तो का? अरे तो आई गे तो उनसे कवन चार बरसों से चीन पहचान है? दादा जयराम। जीजा नमस्ते, दीदी नमस्ते। खुश रहो। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बप्पा। खुश रहो, खुश रहो। जय राम बाबू। जय राम, जय राम। का हाल है बाबू? बढ़िया है, अपने बताओ हाल चाल। बढ़िया है। बैठा, हम बैठी। अरे बैठ जा, बैठ जा। आयन रहा बाबू, एक ठो कामे से भैया कुछ बतावत रहे। काका हमरे, उनके सामने कहाँ बैठ जाबे, खड़ी रहो ही। दादा। का? वही रिश्ता वाला जौन लड़कवा रहा ना है, हाँ। तो उन्हीं के पिताजी हुए। तो नाव ना लिहो का? हाँ, तो नाव न ले तो रिश्ता तय कौन मेरे के हुए वहाँ? अरे भैया, रिश्ता गवा भाड़ मा यार। ए बप्पा, सुनो, नीक बा लड़कवा। अरे नीक बा के सारे हम हकीकत जान गए। अरे का हकीकत जान गए हो? इंजीनियरिंग में यहाँ पढ़ाई करत है। अरे वो सार चाहे एसडीएम हो जाए अब हो। अरे का भय बाबू, काहे भड़का हो इतना भयानक? पता नहीं कौन ओकर नालायक बाप रहा जौन ओका पैदा की। भूल गए हो का दादा? कही तो है, यहाँ दे बप्पा उनके बैठा है। अरे बैठे तो हैं, ओकर सभ्यता संस्कार सिखैबे ना किन सारे के यहाँ। अरे भाई का बाबू, काहे भड़का हो? भाई लड़का है, कोनो गलती कीसे तो ओकरे तरफ से हम माफी मांगी थे। वह दिन आवा इनके साथे, तब लबर लबर किहा रहा सार, लबर लबर किहा रहा, तब ओका सारे कहे, वहू दिन हम दुई ठो ही पाए मारियन। अरे लड़का ही बुद्ध होए भाई, नाई जान भाई, नासमझ है, नासमझ है, ओका खरती तू टेंशन ना लियो, जब मेहरारू लड़के होई जइहें तब अपने सुधर जाई। अरे वहले होत तो ओकरे ले बात भैया। हाँ। वह दिन जौन कि तू समझाए बताए, हम कहन कि चलो गलती से मार दिहन भैया, होई गवा। हम घरे ना आए रहन, सार हमरे घरे पहुंचा रहा। हैं? घरे पहुंचा रहा? घरे पहुंचा रहा, बिटिया से बैठा बतुआत रहा, वो घर मा अंदर। कहिया बाबू, कहिया? अरे अबहीं सुबेरवे के बात हो बाबू। सुबेरवा के बात हो? हाँ। तो सुबेरवा तो बाबू हमरे घरा रहा। अरे पछलाहरवे आवा रहा बाबू। ओहो। ये तो बड़ सार हरामी ठहरे, कब आवा हो, लागत हम सोते रहन का? आवा है और कान का मारिया नहीं हो, बताए दीत। नीक के बाबू, नीक के हो, जब ऐसे छिछोरपन करिहैं तो मार रहा तो अरे छोड़ो, जब छिछोरपन करबे की तब बिहावा कइ ना देते, ओकरे कौन दिक्कत है? भैया देखो, ये घरे हम बियाह ना करब, बिल्कुल ना करबे। उ सार हरामी लबर लबर आज हियाँ करत है, काल बियाह कइ दी और अलगे जाए से लबर लबर करे, तो भैया देखो, ये मेर हम ना कइ पाए बाबू। छोड़ो यार, इतना बढ़िया रिश्ता लाए ना रहा दियो काका, दूसरे के बियाह करवाए, चल ले घरे। हाँ, हाँ, जाओ। अब इतना बेइज्जती बाबू कहाँ बर्दाश्त कर अरे तू चलो काका, हमरो तो बेइज्जती होते, चल ले घरे। जिंदगी में आयो ना ये घरे तू लौट के। अइहे कैसे ना हो, तार कोई गुलाम है? ये सरऊ आए हैं यहाँ अकिल बताओ, बताओ, हमार घर नाश का पूरा कइ दे।